मौसी, तहूँ एकदम खाना बनावा ले अम्मा घत हमरे। इहे तो हमहूँ अम्मा से हरदम कहिला पोइटी कि एकदम मौसी घत खाना त बनावा ले। अरे बहिनी, हमरे अम्मा बड़ा बढ़िया खाना बनावत रही। छटइये से हमरे लोग का मार सैत के खाना पानी बनावे सिखाई दिहे। हाँ, का करे, पहिले जमाना मा इहे डिग्री रहत रहा, मार सैत के खाना बनावे सीख लिया। अब के जमाना मा तो पढ़ो लिखो। हाँ बहिनी, हमरे लोग के जमाना मा जैसे तनी भर बड़ी हुआ, तैसे महतारी लोग साड़ी पहनावे सिखावे लागे कि बहिनी, साड़ी पहने सीख लिया। ओकरे बाद जैसे 12-13 साल का हुआ, बियाह कइ दिया। हाँ बहिनी, हमरे लोग के जमाना में बियाह जल्दी कइ देत रहे महतारी बाप। अरे बियाहवा हाली कइ दिहे रहू अम्मा तू, अब इहे कुल उमिर रहा हमार बियाह करे लायक? अरे दीदी, नाई जनते, जब तोर बियाहवा होइ गया रहा तो हमरे गौवा के मेहररुए हमें ताना मारे, कहे कि इन्हीं दौतरिया, इन्हीं समोरिया, इनके बहिनी बियाहवा होइ गया, हियाँ बैठाई हैं। है दे, और का कहबे करिहैं, वो इतना जनते हैं। आ जइहैं दीदी जीजा। ये अम्मा जब से आई ना, तब से जीजा जीजा रटे ही। का करे, आखिर जब जीजा है तो जीजा पूछिहैं नाई? एक दिन का छोटी हो, जीजा जीजा लगाए रहती हो, कहूँ वही दिन पैदा होइ गई होती तब का कहती? हम तब्बो जीजा कहित। हे दीदी, ई रंगा के कपड़वा ना पहिना कर, और करिया लागे लागत है। देखत ही रे अम्मा, और नाई हमें जिए दी। हाँ, हम सोची थे रोज शीशा मुँह देख देख के गोरहरात हई, और ई कह देती करिया लागत है। अरे बहिनी, ऐसे ही थोड़े और सांवर लागे लागे। लागत है किरमिया सूट नाई करत है, वो खाली तुहे देखे में लागत बा कि सूट करत है। अरे बापा, ई तो काहे नहीं तो बताए, हम तो रोज शीशा मा मुँह देखी तो सोची थे गोरहरात हई। अरे दीदी, उ सक्का रहत है, जे शीशा मा मुँह देखाला तही सोचला गोरहरात है। सही कहे रे। अरे वो जानत है, उन्हन बीच मा एक ठो दूसर क्रीम लगावत रहन, तब जब शीशवा मा मुँह देखी तो सोची, "हाँ, देखो, ई तो दुगुना तिगुना गोरहराई गयन।" तो उके दुई चार रोज बाद फिर हमें पता लाग अपने आप मा ऐसे कि नाई बाऊ, इहो क्रीमिया नाई सूट करत है। तब फेयर एंड सैंडल बलिया वाला क्रीमिया मंगायन, तब वका जब लगायन तो जान पड़े कि हे, अब देखो कितना गोरहरात है, अम्मो से हरदम पूछी। ए दीदी, एक काम कर न रे कि चल एक दिन हमरे साथे बजारे और चल एक ठो कान कौन क्रीम घत ट्यूब होता है और मुँहा जब धो तो ओका गाझ निकरत है सबुना घत, एकदम गझहवा। अरे ओकर नौवा होता फेस वाश, फेस वाश से मुँहा धो रे दीदी, गोरहरा जाबे हमरे घत। बात तो रे, क्या फेस वाश न जनी केतना लगाए डारेन रे। फेस वाश से नाई ठीक आई रे, सोची था बेसने से मुँह धोई। पुहिटी ते फेस वाश से मुँह धोवाले का? नाही रे दीदी, हम तो वैसे गोरहर हई, खाली साबुन लगा धोई लीला। मंगा लो बहिनी, फेस वाश वही मंगाई लियो। येन फेस वाश वही से गोरहराई जाओ। ए, फेस वाश से गोरहरा, जब इतना महंग महंग क्रीम लगाए डारेन, नाई गोरहरानिया ना। से लागत है, मना कहते कोनो ऐसन क्रीम चलाई देत सरकार कि मुँह मा लगा ली ते परत के चमड़िया निकोल देत। न जानी कान कहाँ से करिया होई गन। अरे तो बहिनी, काहे इतना तू चिंता करत हियो? बियाह गौन तार होइन गए, भइयो तुहा मानत जानत है, अब तुहा कवन कष्ट है? चाहे करिया रहो, चाहे गोरहरिया बच्चा। अरे अम्मा सही कहत है, कम से कम मान जान तो है। अच्छा सही बता रे पुहिटी कि एकदम से करिया लागी थी कपड़ा पहिनी के? तब और काई, कपड़वा पहिन लेत तो और का बताई, हाँ? करिया लागे लागत हो। हे पुहिटी, अब पता चला रिया, जितना हमार वीडियो देखे वाले हमार भैया बहिनी हैं, झूठे हमरे तसल्ली करती कह देला रिया कि दीदी बड़ी सुंदर लग रही हो। तो का करा बहिनी, जब देखा था कि तू इतना कष्ट में रहत हो, हरदम दुखी रहत हो कि करिया आई नाई सुंदर लागित, तो तोहर मना राखे खातिर, तसल्ली देवे खातिर कमेंट कह देला कि दीदी अच्छी लग रही हो, सुंदर लग रही हो। उन्हीं लोग के कमेंट में से तो जियत है रे अम्मा, नहीं तो और मरे भरे के रहा। हमार भैया, हमार बहिनी लोग कमेंट में जब कह देला ना रे अम्मा कि दीदी बड़ी सुंदर लग रही हो, तब जियरा गद गद हो जात रे। दीदी, तहार कमेंट करे वाले सब बहुत अच्छा है ना? तब और का? सब जने प्यार से दीदी कहाला। अरे तो जहिया समनवा आए तहिया देखे। तब तो दीदी सब है और खुश हो जाई हैं। ये अम्मा, अरे ही पुहिटी बड़ी होशियारी बारी है। ई सोचत ही कि हमार बात कुछ ना खोदाई, बाती मा बाती का गूदा निकारी निकारी बात आगे बढ़ावत बा। देख कितनी चालू बा। कल्हिया गए रही गान्ही के घरे उनके अम्मा से भेटाए, और वहाँ के बात एको नाई बतावती बा। अरे ई बड़ी होशियारी बारी है अम्मा। ओ देखो का होशियार है। वही गान्ही के माई से आयु है भेटाई के, और एको बात ना अम्मा से बतावत हूँ ना हमसे, और बाती में बात बढ़ावत चली जात हूँ। पकड़ी गयन, पकड़ी गयन। तो मने तहार बहिनी हुई, हमहू तुहे खूब बूझी था, हमहू तुहे पकड़ियन कि तू बाती में बात बढ़ावत चली जात हू, करिया गोरहर, करिया गोरहर कही के, कि मने हमसे कोनो बात पूछे ना। हे, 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 अरे तोर ससुइया गान्ही का माई का का बतवानी तोसे रे? बहिनी ससुइया, ससुइया ही लागे कहे लागी, अब ही ना बात भन चित। दीदी कुल ना कहो ससुइया वसुइया, चिढ़ावे लागत हियो। आ चिढ़ावे लागी थब, गान्ही से बढ़िया लड़िका नाई तुहे मिली जानी, यही कहती था मौसी मौसा से फोन कइके कि आओ गान्ही से बियाह तय कइ दियो। पुष्टी, अरे पुष्टी नाई जनते, अगर तोर बियाह ही गौवा में होइ जाए तो चले ब्यूटी पार्लर में हमरे साथे हाथ बटाई रिया है, तहूँ का सिखाई दिया बा, आधा पैसा तोर आधा हमार, खूब चली दोनों बहिनिया जब रहब। हाँ बहिनी, सही कहती जुगुर छल्ला दीदी तोहरे। या बहिनी पुइटा, अब ऐसन बियाह नाई मिली बहिनी, लड़का बड़ा सोझ बा, खेत बारी कुल है। का एकदम वही दुमनवा घत कौनो चीज का अमल नाई है, पान पुकार सुरती दारू का कौनो चीज का अमल नाई है। महतरिया तनिक भर मीठ बोले नी बा, टेढ़ी बा, बड़ी झगड़ालू बारी है। देखत रे मौसी, दीदी डेरवउलो करत ही बिचवा बिचवा मा, कहत ही महतरिया झगड़ालू बाय, मीठ बोलनी बाय। का भा कहूँ, हमार ससुइया बड़ी सोझ रही, तो हम डील कइ लेगे न, वैसे तहूँ डील कइ लेबे। नहीं, सास वास के डर के नाते बियाह ना करे, सास वास कई रोज झगड़ा करिहैं। हाँ, कहू रे मौसी, जिंदगिया भर करिहैं। हाँ, जिंदगिया भर करे करती जीहैं, मरी मरी जइहैं। यह सोची था ना मौसी कि सही बात है, अगर यह गौवा में होइ जाए हमार बियाहवा, तो तहूँ रहबे मौसी दुखिया सुखिया, दीदी रहिहैं, सभै रही, तो हमें तनिको नाई लागी कि हम ससुरारी में रही थे। देखे अम्मा, एकर मना है, मन का लड्डू काटत ही, गान्ही से करी। या गान्ही बहू, तनी हमरे वरिया मुँहा करो। दीदी, गान्ही वान्ही बहू ना कहो, हाँ। हम ही कहित बाटी, गौवा भर तुहे गान्ही बहू कहिहैं। जब तोहार बियाह गान्ही से होइ जाए, तो सभै गान्ही बहू नाई कही, बउरहिया। ए बहिनी, खा ले दोनों जनी खनवा, रोटिया ओटिया झुरा के ऐंठ गए होई। ये हाँ रे अम्मा, खनवा का तो होशिये नाई रहि गए। अरे, ई पुहिटी जेकरे लगे बैठ जाते, कुल भुलाई जाई। हाँ रे पुहिटी, जल्दी से रोटिया ऐंठ के कड़ियर होइगा। चट से खाई ले बहिनी, दोनों थरिया धोई दिया, ओकरे बाद दुम्मन का बुलाइयो तोहरे बप्पा के। चले रे दीदी, खाई लिहा जा, अब हम दोनों थरिया धोई के मौसी के दई दिया। आ तो है।